इतना गहना देखिहैं, कहिहैं बैंक लूटा है बुढ़ा। 20 डंडा बिना पूछे ना मारेन तो बताया। अब हम जाबे ना करब भाई, देखा, अब ऐसे अगर बोलिए तो हम जाबे ना करब भाई। टेम्पू उम्पू से चलबे, मान ला पूछी हम तो कह देबे इनके घरे खाइए ना भाई। वो का झरकना थी भतार गाड़ी के, या तो का बतावत है झूठे मूठ के। कहाँ जाबे? तो हाँ, बीते वही ललकोए घरे में। इनका कह दे, काहे बोलता, काहे बार बार हमका वो डरवा देता है। का बताई, अब हम कुछ समझ नहीं आवत है। कहा तही? हाँ? चलबे बाबू कि ना? अरे यार, उहे तो हम सोचत ही बैठ के। सोचा जिन, घामो वहाँ चले खो चला। हमार कहे के मतलब ई है कि अबहीं जैसे चली लइके, हाँ। अ हुआँ दे लागा, ते इहे होए कि ये सबे धरे रहे न लइ जाए के। वो तो कहिन देंगे, कहम कहा, मुँह हुआ तुरंत कहिए कि बुराई होए। गलती भई नहीं है, कहे अगला आदमी सब गाँव देश अगर जान पाए तो कहे, काहे के भाई ओकरा तुरंत मना कर देते। बैठा, कहाँ गए रहे? कहूँ ना, कहीं चला गए रहे, काहे मरा कि मन आन कैली। सब्जी वाटका है माय और कुछ। कहाँ? कहाँ तो है जी? कहा है? हाँ। कि अबहीं हुआ या तो उन्हीं के बोलवा लीन जाए का? हम तो कहा बोलवाइन ले बाबू, घामो वहा ओकरे बात सही रहे, केहू जान न पावे, अपन लग जाए जैसे लग जाए, अपन धई दे। जैसे ले आ रही लग जाए। हुआ जाए के मतलब आ, कितनो करबे घरे का चुप्पे से जाबे दे, आदमी कहबे करिहे का वा। हाँ, तो वो सब दिन काहे को होई है, कौनो चीज होए तो इनके घरों को होई है। घर है तो तुहिन सब खोआवत हा कि दूसर क्यों खोआवत हा? इनका तो ही मजा है। कुछ नहीं मजा है, अब जाने में थोड़ी क्यों अनजाने में दे के चली गई, तब का करिए, बहाव तो नहीं। बताए सके हा, वही लगवे बताए दे होत्या कि बिट्टी का करती गया हा, बिहान तय हमार वो फोनवा लेता हुआ तो चश्मवा। हम कहे कि जौन अटे, अब का कही, ओमे का ना कही, कुछ कहता नहीं बनता है। कहा तो नहीं बनता है, वह हाल यह है। अरे तो, तोका खुदे सोचे के चाही कि दूसरे, अब का बताई, वह दिमाग खराब होत है। मारे बे, बेइज्जती करा दे बे। हाँ, तो और का, वह होबे करे। ए भैया, मनोज। का भाई? कहत है जो ये, ओ चला गए रहन काल का तो रिश्तेदारी। हाँ। तो उनके दुल्हन कहीं कि गाँ आई है तो बताओ, जाई देखी हमहिन गए है आए कि नहीं आए। कहाँ जाबू, हैं? ओ नहीं, लमुखी। कतो जिन जा, जौन चीज हेराई जात ना, वो मिलत मिलावत नाही, तोका हम बता देत ही। अब बाकी जौन अटे, ई सब बहुत ढकोसला, ठीक है? आज तक का केहू कुछ ना मिला है। हेराई या केहू हाथे अगर लग गया ना, तो केहू दे थोड़ी बतावत या तू। नाही बेटवा। हाँ। बहुत जने क मिला बा, ई बात जिन कहा, अहदंकौ से मनई बहाई देत ही। जान गया ना कि ऐसे न होए भूत प्रेत मालधनी कई दे, बहुत मनई बहाई देत ही बेटवा। तो आज के युग में माई सब कुछ नहीं, क्यों नहीं मनते, ठीक है? पहिले का आदमी रहन, डरात रहन है, अगर घरे ओरे चुराए रहत रहन तो बहा देत रहन। अब एक एक आदमी है, हाथी जौन अटे, हाथी गायब कई दे, मिलबे न करे गाँव में, गुम कई दे, तोहका का पता है? मिले मिलाए ना, कतो परेशान जिन हुआ। और सुना, हाँ। हमहू जौन अटे निकलब। नहीं बेटवा, नेसका जी एक जने गएन ड्यूटी से नहीं लौटन, हमका दुइ एक दिन दौड़ाई जा बेटवा, हमार जियरा थाही हो जाए तो जा। अरे तू फालतू मिले या ना मिले, लेकिन हम अपने कर्तव्य चूकब ना। हाँ, सब ठीक है, हाँ। लेकिन तू परेशान ना हो। नहीं, हम परेशान होब, ऐसे सूरा करम इतना धन हम थोड़ी जाए देबे, हैं? हम तो कहते रहा कि जौन चीज चला गा, चला गा। पूत है, तू कहत हा, लेकिन वो पतोह हुआ ही दोनों, हमका खाई ली है, जियत न छोड़ी, कहीं देखौटी देहे रहू बूढ़ा। अरे ना बेटवा, हम अपने काबू आछे भी जुटब, देखा चाहिए। अब हम जात ही उनसे मिले। अच्छा, कहत ही, हाँ? तनी के गौनम जाते हैं, मौत है ये राम फेर के बेटौना जौना बुलाए रहन, कही थी, "भैया तई गाय आ, तई मिल ले है।" जा, जा। हाँ, हाँ, ठीक है। भौजी, कहत ही घरे रहू जौन अटे, आवत है हम गौना से। हे भगवान, हमार बुढ़ीवो ई खूब दौड़त है, घोड़दौड़ मचाए बाटे। एस न हो कतौ नाव खुल जाए हमार, तो बड़ी फदीहत होए। हम का बताई, हमरे तो कुछ समझ में नहीं आवत है। खेतवा में गए रहे? कौन छाता? खेतवा में कहा थे, चाहता सुनात रहत है। हाँ, तो तेज से बोला। जाए द्या, इतना बड़ा भगवानौ नाय होई गे बाटेन। बड़ी बड़ी फैक्ट्री में चोरी होत है, बैंक में चोरी होत है। अगर इतना बताइ लेतेन ना, त इनके दुआरे लाइन लाग रहत, भगवान होई जातेन। जाए दे, खुलावे दे नाम, कैसे खुलावत हैं? हाँ, हमरे भैया कैसे फोन कर दे? हेलो। हेलो। हाँ भैया, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और हाल चाल ठीक ही है? हाल चाल ठीक बिल्कुल ना है ना। का भा? भाई, कि तू वो दिन आए रहू, त का करे आए रहू? का करे आ रहे? हाँ। बाबू के देखे तो आ रहे। बाबू के देखे आए रहू, कुआं अपने घरे से गहना लाए रहू बाबू के दे। हाँ? का चाहत या तू? हमरो सब एक बुराई, बदनामी, बेइज्जती होए? अरे भैया, चुप रहा, तोका देहे ही त धरे रहा, फूला पचका जिन ढेर। हाँ ना, ले बाबू से बतला, इनका बतावा। हेलो। का भा बाबू, तू गोहार लगाए देहा? कुछ नहीं बिट्टी, जान आफत में कह दे आप। अब यहू सब हमका सब बिगड़त है, हम तो कहते बिट्टी, एका हवा ले गया। बाबू, हमार कसम या, अगर पों पों करे तो चुप मारे धरेन रहा, बता देते ही हम। हाँ। हम कहत है बिट्टी, काहे का माजू आफत में डावत या, ये आरियस ये सब हमका कोसत है, वो आरियस तू कसम किरिए धरावत या, हम का करी, का ना करी। बूढ़ बार आए खत्म आई जाई का? नाही बाबू, तू चुप मारे धरे रहा, इतना गरू नाही है कि तू अपने घरे में, तोरे घरे में इतना बड़ा अरे, भाई, फंसबे तू अपन झेले, हम सब कुछ न करब, आय? इतना अच्छा, रुक जा, तनी बात होती यार, काहे बीच में बोलता? इतना बड़ा अटाला तू बनाए हा और रच के एक ही बैग रखे के तोरे जगह नाही बाटे, बेटवा पतोह के सब दई दे। तू ही ज्यादा जी। कहा था ही? ई परतबुआ का कुचुर कुचुर बिचवा में करे लागत है? बाबा, तू दिमाग खराब करता काम किया। बा, हम तोका मिल जाएगा। अरे रुक जा, बतला देते न। कहा था बिट्टी, तू आवा नहीं जानती है, हम कराए न दिए सब। हम आउब न बाबू कतो, तू चुप मारे धरे रहा, बस गोहार जिन लगावा। ऐसे तू मनई देखबे ना, ऐसे फोन करवा देबे। अब वही केस आज जान ले, हमरे सब डोला हाँ, ऐसे जबे नहीं तबे तू फोन कर देवा करबा कि अब लइ जा। अरे तो अब अब जिन करा, हम बतावत ही तोका। अरे तो बुलावा का? हाँ, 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 तू आवा, आवा, लइ जा बेटी जानू। अरे ना कह दो, आ जा, तो दिक्कत हो। अरे ले भाई, ये बतला, हम कहते ही माँ का जब आफत करू अब। का भा भैया, काहे बहुत? हम कहत ही, तू काहे बरे ई सब कमवा के ही? हमका बतावा, तोका खाए के ना मिलता है, पहिरे के ना मिलता है, का ना मिलता है? अरे, हमरे खिया ना बहुत चोरी होत है भैया, यही बिना धरी। कहत ना हमरे खिया चोरी होती है। बेटी, अब तोरे ही चोरी होती, तू आप ये मान ले हो कि लूट लेता होगा कर दे। अरे लूट ले तो संतोष है, अबे जान ले, काले रतिया में हमार छेड़ी गाँव में तीन चार ठी हेराई गई। ना, बिट्टी हो, तू आवा जानू, आवा लग जा, नहीं तो हम जान ले, हम का पियब तब छोड़ दे अब। तू तो बड़ी आफत बताए देहा, दिमाग खराब कर देहा, अब गुस्से लागत ये बाबू रखा, चुप मारे रहा इसे। हाँ, ठीक है, रखा बस। हाँ, हाँ, रखा दे। ए, और तनिक धरे काव बाटेन? इम बेटवा पतोहुस बताए देहेन ना, ई परतबुआ जौन है, ई खूब डेरवावत बाटे। अगर ई न डेरवावत ना, तो बाबू हमरे रखे रहतेन। मुला इहे सब लीपत बा, ई बहुत रद्दी बाटे। का कान उचार के मारे ना, तब सही हुई जाए। का करी, अब कुछ समझ में नहीं आवत है, मेरे भगवान। का भौजी? का भैया? कहाँ बतलात रहू? ओ, हमरे ना भैया फोन केहे रहे ने। हाँ। ओह दिना गए रहे हैं ना, तो जल्दी जल्दी में पनियो ना पे चली आए, वैसे हमरे बाबू बीमार हैं। अच्छा। हाँ। तो बाबू बीमार हैं? हाँ, बाबू बीमार हैं हमरे। वैसे जाए के है देखे, मतलब का करी? लाओ भौजी, हाल चाल ले ली बेचारू के। नाही का हाल लेबे, हाल चाल ठीक आवे तो फोनवा करे रहे ना। अरे, हमहू तो बतलाए ली। रहा दे, हाल चाल ले ना, ले जरूरी है। अरे नात बात है, हम कहत ही भौजी, समझा करा दे उनटे। अच्छा, का हो? हाँ। बिचुआ में का कुछ कुछ करत रहत है, जब बतलात रही तो। वैसे बतिये करता है। इनका रोक ले बिल्कुल, अगर कहो तो बतलात रही, बिल्कुल ही ना बोला चोरी करे। होत का हो, हियाँ लूट लेंगे तो लइ जाया दे घर दुआर बेच के। मनबे ना तू। हमका बहुत मयात रहेन है भौजी, जब जात रहे ना, ई जान ला कि हाथन पे एकदम हमका लेहे रहत रहेन है। हे, हम तुरंत फोन लगावत ही, परेशान जिन हुआ, हालचाल लइ लेत ही। अब बड़ी मया लाग रही, ढेर दिन हो गए रहने। तुहिन गोरा गोरा चिल्लाता। तुहिन के लइ जाए पुलिस ना, बांध के मारे कपड़ा उतरवाई के खौला के डाल देंगे, पानी होइ जाएगा सही। ए हो। हाँ? के ये तो उनके देवरवा के या, मनोज। नहीं, चाहे जौन करे, सब ये नहीं करता। हेलो। जयराम बाबा। अरे हम बाबा ना, बाबा यहाँ बाटेन। हेलो। का हाल चाल है? सब बढ़िया है। बाबा जौन समनवा है, वो लेके चलावा तो। हाँ। का ही? हाँ, हाँ, ठीक है, हाँ। ठीक है, हाँ, काट। वो लेके जल्दी आवा। हाँ, ठीक है, ले। ठीक। के सामान मंगावत है? अरे परदेसवा हमका लइ जाए के रहन ना सामान, तो हम कहे लेत जाई। आवत हैं लइके ना। तिली उली अब की हमरे ना बोई रही। तू मांग लेत है तो हमरे बाबू के जाए के होत है दूसरे घरे ही रहे। अरे ठीक है, नाही ने तो कहाँ हम कहते ही। तब का मांग लेहा फालतू है। आवत हैं भाई लइके, परेशान ना हुआ। चला भौजी खाना निकाला, भूख लागी है। ठीक है। चला। ले, उनहु जान गए, करावा बेइज्जती, करावा। अब होई गए, होई गए, अब खूब कायदे से। हम तो भाई मरे अब रहब न करे। रहे लायक कमवे नहीं करे यहाँ, कैसे रहबे? कहाँ जाबे? तो हाँ, बीते वही ललकोए घरे में। इनका कह दे, काहे बोलता, काहे बार बार हमका वो डरवा देता है। ये जान ले लिए हमारी अब जेल न जान तो जान ले आज। हम जेल ओल न अगर वो सब कार्रवाई कइ देना भाई के बा उनके देवरवा। तो बिट्टी अपन जाने, हमसे ना मतलब है। भाई अब दई गिर गई, अब हम लई ले तो अब हम तो साफ हमसे पूछिए पुलिस फाटा, तो हम तो कह देबे नहीं जाना है, नहीं खाता है पूरा। तो ये साथ में दिए रखो। जा यार, तू जा, देखा, मारा जाबे ना, सही हो गया। पुलिस वाले ही गोड़े नीचे मारा थे ज्यादा। इनका कायदा मार खाए से पहले तो वो ना लक लक कूदब हम, यो समझ ले। अच्छा, चुप रहा, चिल्ला जिन, समझ गया कि ना? यही हमार जान ले, जाने का, हमार अगर जान गए तो यही जिम्मेदार हैं, और क्यों नहीं? काहे, जौन दुनिया भर एक बवंडर करत है, ओके जिम्मेदार के होए? वो तो मान ले जौन करे, करे, लेकिन ये हमका मार देंगे, डरवाई। वो का मार देंगे? का तो हाँ जेल जाबे। कपड़ा पहिर ली, चली, समझ गया कि ना? हाँ, ठीक है। चला, कैसे रो कैसे जोट दे के आई। का बताई, हम गजब फंस गए कि हम नया हारी को होता है, नवा हारी को होता है, हमारे सांस ऊपर नीचे होती नहीं, हमका लागत है आदड़ में, हमका लागत मर गया आपका। बउआल वाला काम करे हैं और कुछ ना। अम्मा हो, दूसरे ज्ञान बतावत है ना, पुने उल्टा। का बा? कहत ही गहनवा लाया, लई जाए खोए। लग जाता है। आए लई जाइन खोए, फोन करे रही कहीं हियां जिन लई के आवा। सब चीज भा ओकरे बाद 2 मिनट बाद फिर उनके देवरऊ करन कहन जौन देहे यहाँ सब सामान लइके चला आवा। आ वही चला उधर लग जाते हैं, ये कहिए कि तो यही से बही बात हो तो वहाँ उल्टा न कही। बुलावत रहन कहीं हम ना उभी भा उभा चोरी का दुनिया भर दरान यहाँ बाबा कम ना यहाँ दे आ जाई। लई जा दे आवे चाहे जौन करे, ये बिना आई रहे। कल बता देंगे सामान हमें से निकरा है, चलिए भोगी हैं। ये ज्यादा। हाँ ना, ले आओ, देख ले सब इही में बा। अरे का दिखाई दे खोल के। हाँ, ठीक है। क्या बताओ? ल्या, देख ल्या खोल के पूरा है कि ना, नहीं तो बाद में तुहू कहबे कि निकाल लीस तो हम आता रही। अरे भाई, अब आए पूरा आए, ये जीव जौन अटे करा है। हाँ। आए तो। जा, जाई के आवा जल्दी। कैसे जाइए अकेले आप? बाबू जात तो वहाँ। का बताई, बाबू जात हैं कहाँ? आवत हाँ, कपड़ा उपड़ा पहिनत होई। हाँ, एकदम। चला हो। किधर जाता तू? हाँ, अरे, हाँ, तू हिया रास्ता में बोकला निकोल लेई है पुलिस। हमका लागत केस कइ दें। हेरत होए पुलिस हो कह दी, जैसे पहुँचबे डायरेक्ट थाने लई जाई। अन ले रहा था नहीं। हाँ, मैं का छुआ बना। आपन झेला बीमारी, हमरे बस के ना है। हम कहा थे फोन करे हो तो लेके अपन जाते नहीं। के? वही जो तू बिट्टी और के? बिट्टी के फोन कहे रहे हो, कहत कि यहाँ रहाई दे, इनका कसम उसम धरावत रही कि का कहीं? कहीं हमार कसम, अच्छा, अब जात मान ले, अब कुछ हो, अब आवा, उनका तो और हमार जीव साथ में हम कहते हुए रच के दूरिये काढ़ा रच दे। अगर लिखाए हुई चोरी वोरी ना, तू ही पकड़ जाबे, यो जान जा। जा तू अकेले। अकेले है बाबू, जा छोड़ लेइहैं इनका, के वैसे हड़बड़ान है। लइके जेबी में घूमत रहे। का तई ले रहते हम छुई ना ओका। बात है, मोटरसाइकिल से चली? मोटरसाइकिल जिन चला, कई जने चलबे, हम चला? चलबे, हाँ। तीन जने जिन चला। हाँ। टेम्पू से चला, चेकिंग उकिंग होए लागे, सब डिग्गी उग्गी आजकल चेक करत हैं, कहाँ धरब्या? इतना गहना देखिहैं, कहिहैं बैंक लूटा है बुढ़ा। 20 डंडा बिना पूछे ना मारेन तो बताया। अब हम जाबे ना करब भाई, देखा, अब ऐसे अगर बोलिए तो हम जाबे ना कर पाए। टेम्पू उम्पू से चलबे, मान ला पूछिहैं, हम तो कह देबे इनके घरे क हइये ना भाई। साफ बता देब कि हमरे घरे के नहीं है। अच्छा, चला। इनका कहा था, इनका कैसे कहा है, कैसे कहा था, काहे ना कहा? का हड्डी तोड़वाऊ, तोहार जीवन बीत चुका है। अब पुलिस वाले, और एक चीज, पुलिस वाले जब मारत है ना, जब पुरवैया बहत, तब याद आवत है। अब कहा था, तो का काम का आवा कि इनके नाती बात कर। हम काहे कह दी, चली, तू चार लाठी पावत, दुई लाठी, हमरे बस का ना है, चला, जहाँ पुलिस पूछे, कह देब हम का जाने। हम तो कह देब लूटे यहाँ साहेब। इनका कही जा, अगर ये काज को तो हम जाबो न करब, भाई, ये जान लिया तुरंत है। अगर ये लूटे उटे, हमका अब डकैती गड्ढा में बताएंगे तो। अरे यार, चला बाबू, तू बिना मतलब, हम अही ना। हाँ, तो बस। मतलब, बवाल करा दी, कभी कभी बस। बतावा, जब घरहिन में चोर हैं, माई हमरे गए हैं ओझा के लगे पता करावे, का खाक मिले? आ तो गई। बस माई। का भैया? बैठा। अरे बेटवा। का भा, का बताएन? धान तो गबो भर धरा में जाए। जाए? 5-6 हजार रुपया कहा तहाँ लागे। अच्छा। अब वो तो आहे? अब इंतजाम करब देब का, उ उतनी कीमत के। अच्छा, ई बतावा, इंतजामवा करू का मिल जाए? कहे यहाँ मिल जाए? काहे तो वहाँ के मिल जाए। कहा थी माई? हाँ? हमहिन के दे दे 5000, हमहिन तोका बता दी तो। इतना विद्यार्थी होते तो आज कई से कलहरत ही। तो मिल गया। मिल गया। हाँ? मिल गया। कहाँ रहा भैया? भौजी जौन अटे, हाँ। अपने नैहरे जौन सब सामान भेज दे हैं यहाँ। हाँ। हाँ, ई तो हम गौना लौटे है, हाँ। तही खड़ियो बतलात रही ही और ये सब सुने है। अच्छा। सारी बात माई सुन ले है। इनके बाबू साहेब ओका रखे बिना इनकार कइ देहेन। हाँ। हाँ, तो कहें कि अपन एका सिरजिया, हमसे नहीं मतलब है। हाँ। ओकरे बाद आए माई, खटिया बैठे हम, हाँ। तो भौजी पूछे लगे, "भौजी का बा है?" हाँ। कहीं हमरे बाबू जो ना बीमार है। अच्छा। बहाना, हम तो सारी बात सुन ले रहे। वही दिन खसकाई है, जने दिन धान धान लागत रहन, सही कहा दिया एकदम। हाँ। हम माई जानती है। हाँ। ओकरे बाद माई हम फोन लगाई। हाँ, तो हम बहाना से तोका बता दी, भौजी शंका हमरे ऊपर ना कइ पाई। हम कहे, "हाँ, हम जवनिया ही जौन अटे, जौन सामान भेजे को का भेज दे जौन अटे, हम लेके जाबे।" और लेके आ जौन अटे, अब तो वहाँ तोका बताओ देते हैं। अच्छा। हाँ। कहाँ गए रे? निशान, आज कई कई रोज से हमका रोवाई के धाई दिहिउ। तोहका इहे चौचाल करे के रहा, घर ही में घरवा खेले के रहा है, तबे कहाँ की गहना पहुँचाए दिहु नैहरे। सब पता लग गए। हैं? ओझा तू पता लग, बता देन सब बात। उ का रखनाती भतार गाड़ी के या तोका बतावत है झूठे मूठ के। उ का बताई ले, इतना बड़ा वैज्ञानिक हो तो ओकरे दुआरे मेला लाग रहा, समझे कि नहीं? सब कुचर कुचर किहे जिन जानो, इतना बुक भरे के बाटू तोहरे गुण बा। हम करे तो? गहना गुरिया जानत क्या कि नहीं? अबहीं ले देबू तू। हम कहाँ देबै? अबहीं देबू जे चप्पल गिरे तौ। हाँ, तो लाई हम देब तो। और इहो बतावत रहन, इहो बतावत रहन ओझुआ कि जौने दिन धनवा लागत रहन है, उहे दिन लई जाओ। वो औरत लई भेजवा दे नैहरे। अरे चला, बड़ा ओझुआ जानकार है, तू माई पूत जानकार है। सही बात है भौजी, हमका ई गाला ना लागे, ई गाला ना लागे, तब काला डाल दे ही जाता है, बनोई ते माई पूत किहानी के है। इनके मन में रच्चो फरक ना पड़ा कि बुढ़िया कल झत है, रोवत है। जाने? अरे भौजी, तू एकरा है, हैं? यह एकरा है ये नहीं ना। अरे सब तू ही पोल, माई पूत परपंच करत सब पोल खोल दी, हमका से का मतलब है? इसके पोल खोल दे दे झरकनाती हम आए। इतनी देर से हम खाए के लखत ही, ते आल्हा आए गावत यहाँ खाए को खा नहीं हम जाते ही खाए। जा तू खा ले, तोहार भार भरा बरा बा तोहरे। जा खा। जो हमरे कहे यहाँ तू घर घुर घुसुआ, चोट्टिनियो। जब माई घरहिन में चोर हैं। जब घरहिन में चोर हैं, तो हम के का कही? बतावा तू, 5000 भाई चली जाते तो हाय, ढट लेते। आई तो हम माई एकदम तोका बतावत ही, पूरी बतिया सुन ले। हम इनके सामने ये बिना ना बताए। अरे राम हो, हम त कहे कि बिटिया पतोहू से का चोराई, पेटी में बहाई दिन परा रहा। एनहू को बिटिया की ना जा, एस मूड़ काट ली हमार। हाँ? तनब कहाँ है? हमारा लई गया। गजब। हाँ। क्या टेम्पू तक के खो दिया। बड़वार झोरा दे होता, लपेट उठाया हुआ जा। कैसे तो जब रुकाइस टेम्पू ये तो उतर के बगल ही खड़ा भाई। का करी? अरे, फंस जावा जा। ये साथ न दइए, हम जानता ही। पहुँच रहा हुआ, पहुँचा हुआ, देखा ढेर भीड़ भीड़क्का हो, माहौल देख के ही ले। हम तो हड़बड़ाई गए हुआ जब देखे कहू जने। हम तो कहे लाई गए। हाँ? माहौल देख के गाँव में ही ले। का गाँव में घर पहुँचे वाला है तब का? अरे वो ठीक है। माई हो, आवत है, ले चला जाए। भला जी अम्मा। खुश रहो भैया। जय राम। अरे, ठीक है यार। बाबा। हाँ, हाँ, बैठे के ना। खुश रहो, जय राम। खुश रहो। और आवा। हाँ। आवा, बैठा। बैठा। अरे, बैठी का? देख्या, गोड़वा कचर देहा तोहका तो और पहन ले है यहाँ। रुका। बैठा बाबा। अरे, ठीक है। कहो। आवा अम्मा, कहत है, देखा, दे सामान दे। हाँ? सामानुमा देबे। ये हटे देख। क्या होता है ये? अरे। हम नहीं जानी त अपन द्या का, अब डराता। अम्मा, ई तोहार सामान आ, जौन देख ले, हमें जौन जौन रहा है सब। ले। सब कुछ है कि ना? हमका लागत है सब थाने देख ले सब। थाने में लिखा दे, हमका ऐसा लागत बा। परेशान जिन हुआ, तोहार ईमानदार बेटो। का कही? नहीं, सुना बात, सुना हमार। ईमानदार बेटो, छोड़ के हमरे बाप में कमी रही। वाह। नहीं, ये लई के गई ही ना, वो दिन गई ही हुआ, मतलब रुकबो ना आए भाई। ये जान लगी। समझा, हम ओका जानता ही ना। जी। इतना परेशान जान लगी, ना लांछन लग जात इनके ऊपर जिंदगी भर के। मतलब वह हम जो देखे हैं, तो ओकरे बाद हम कहे, ये उनके अकेल कितना आई कहना। आ इनका हम एमे हमरे बड़की भौजी के है। बहुत बा, इनका अम्मा के जौन बाबा कलकत्ता में रहत हन, जौन बड़कवा हार तोहका हम पहले देखे रहे ही। तो वह हम कहे, ई तो अम्मा के आ, एका उनका हम बियाहे गौने पहिरे तोहिरे देखे रहे। हाँ, हाँ, और का? एक बार हम कहे ना, तो इनका वह बोले ही। भौजी! भौजी? इनका, ए भौजी! इनका हम बोले है कि हम कहे, "तू का करबे, दूसरे के धन काहे बरे?" कहेन, "बिट्टी कहीं एका धरे रहा।" तो हम देखे, हम कही, "उनके अकेल कितना बा?" ये कुछ न कुछ बात किया, हम कहे, "भियान, घरहिन में बउआल होई।" ई कहाँ से नेसका? आवा। आ यहू? आवा। कहाँ से नेसका ई? आ वहाँ जाऊ हूँ, तो बाबू के जो नाटे वैसे चुप्पे से दे के चली आऊ तो का? कहाँ से नेसका ई? भैया हो, अब हाथ जोड़ता ही, इनका हमरे घर में गुजारा नहीं। देखा अम्मा, जौन किही तौन किही, अब ई बतावा। सामने आवा। इनका सीधा, एका जौन कहे आहे के गलती मान लिया चुम्मा की। चाहे गलती माने, चाहे जौन माने, अब हमरे हियाँ से हियाँ न उतरी। हम इनका बहुत विश्वास करत रहे, पूरा हमार जीवन बर्बाद कर दिया। हियाँ रहत रहू ना, या यहू बहरे रहत रहेन, वो बड़कुओ जीजा बहरे रहत रहेन हैं, तो आखिर तोहका सोचे के चाही कि हमरे ऊपर जब लाई के बूढ़ा के साथे सती होत ही। कहाँ रही? अब बोला, बहुत घाव, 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 घाव करत रहो। ए माई, ए माई, ए माई, जा, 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 कुछ जिन कहा, कुछ जिन कहा, कुछ कहा जिन। कुछ बोला जिन जा। अच्छा। तो का? एकर माने तोहू मिले रहे। नहीं, अब मतलब भाई, अब देखा गलती होइ गई, अब भाई हमको माफ करा भाई, अब पगड़ी धाई देते और का। नहीं, नहीं, पूरा गलती है। गलती बबुआ क्या हमरी? काहे तू ले दूसर का माना? भाई, अब जल्दी में दी, हम समझी न पाए का, उतनी बेरिया में तब बहुत बवाल हो, जब पाए नहीं जब दे यार। ये जब हमका पता लाग, तो ही दिन से हम कहे ना, काले तो हमका बतउबे बहन। और काले हम जौन टाइम फोन करत रहे जीजक, तो वो कतो बाहर ड्यूटी पे, हाँ। ये खुश हो गए कि बिटिया लिए हम आ जाए के। आए। हाँ, हम कतक कुछ तो भाई वही खुशी में खात ना रहे ने। हम एतक ना खात रहे, मैं बिना खात रहे कि हम एक जान पर तरह हमका फांसी लागत या। फांसी लागत तो फांसी? फांस ना लगाउते। कि खुश तो रहा हो गया। ना, ये भाई बिना याद है, हम लिया है, का वह हम कहे दूसरे के धन हमका ना जोगवे क्या है, जेकर धन आउ रखे। ठीक है अम्मा, अब हम माई हो। पुलिस केस ओस त ना करे हन के ऊपर? नाही भैया, हाँ, अब तब ठीक। भैया हम कुछ ना हाँ, ठीक। हमरे माई नहीं होता, तांत्रिक ले गए रही भले। अब विश्वास घट गया। वाह, ओझा के लगे गए रही, अब कुछ करा देंगे, पेटो जैसे मन कहा। अब विश्वास घट गया इनके ऊपर, हमारे विश्वास ना है ना। बेटवा हमार आ जाए, ओसे कह दे कि जैसे एक ठे नौकरानी फरक से खाना पावत, कपड़ा पावत, वैसे रहे मेरे अंदर। अरे जाए हे माई, हे माई, इतना कठोर जिन बना। इतना कठोर। जाए द्या, अपने से गलती होत है, अपने से जौन अटे एक काम करा तू, हम सौम सीधी एक बात कहा, जेके जेके सामान आ, तेका तेका तू दई द्या। या हमार ही लाइन जाए आई। ए, लाइन जाए, कहीं नतियो के बियाह करवा, तो कहीं सेट होता है। हाँ, तो ठीक है। हाँ। चलाओ, चली, चलबे हम। तू लेबे कुछ? हैं? नहीं। हाँ, अच्छा, चलते यार, अब जो हुआ भाई, बिट्टी गलती जिन करू अब कबो। चलते ही है। माई, आवा। हाँ। आवा, हुन आवा। तू निसर गया। भौजी? हाँ? ए भौजी। भूख है तोहरे माँ, सुना ना। अब गुण इतना सुनबू पहले हमार बतिया। कहन कुतिया है, कुरकुतिया ना है, मेहर है घर खटिया ना है, इतना गुण तोहरे अंदर। माई, माई, हम कहत ही, जाए द्या, अब गलती अपने से होत। भौजी, ई सब का करे बिना फालतू में ई सब परपंच करू हुआ है? गए रही नैहरे से लेके आउती, कहन दौने घोर न थौने घोर, अब देखा मैं घोड़े घोर। भौजी। जानती है माई, गौना में ना उनके बुद्धू खिया ना जौन जब से खसीवा खुल गवा है और तीन चार ठी लम्मू खिया छेड़िया खुल गए है, तब से हम कहे कि हियाँ हमरे माई शुद्ध साखा रहत नाही, लइ जाई बाबू हमरे सिरजे रही। तो हमसे बताए के लइ जा तू, ना पूछे तब बताए दे तू कि हम ही दरे धरे ही। बतौबू तो ना भौजी। हाँ माई, हम ओझा देवा के लगे भागे, हम उपवास ढांस की, तू बताऊ, इतनी बड़ी अमानत तू हमार गायब कर दिहू, अबे बनत यह। जा दे माई। एक दांत तोका बता दे के रहन है। जा दे माई, अब गलती होई गई, अब इस तरह गलती न करबे, अब रखे रहब तो बताए देवा करबे। बतावा। अरे हमरे नैहरे वाले इस तरह मनई ना आया कि निकाल तू तो बाटू, भाई तोहार सज्जन रहा, इतना महंगा महंगा चीज बतावा। भाई तोहार सज्जन रहा कि लिया बेचारा ईमाने धर्मे दई के। तो हमेशा दई देते न का ओका, ओ चोराए लेते न का। उनसे बताए रहू है, देहत रहू चुप्पे बाप का। जाती बर्तन मांजे। कहती माई, का करबू, बड़की भौजी वाला दे दे तू, लेत जाइत हम। हाँ, बड़की भौजी वाला। जेका जेका आए, सबको दे दिया। आवा हम निकाल दे, हम इनका तो ना दे, इनकर हम हाँ, तू इनका रखे रहू। हाँ। अब निकाल दे बड़की भौजी वाला, हम जाबे।